आहा, अरे बाप हो, अरे दादा हो, अरे हमार बहिनी, बहुत जोर मारिन कुल मिला दादा। आहा, का जनी कौन भतार काटी जौन मराई मारिस बपई, हमार हड्डिया पसलिया कुल टूट गए रे बहिनी। रुकि जा, रुक जा मोटका दुलहिन, मीज देइत है तनिका का, हथवा गोड़वा बा आराम हो जात है, अच्छा न रो दादा। आह, मजे मजे मीजा अम्मा, वही तो कुल मिला बहुत मारे है, गोड़वा पर पिठिया चढ़ के अच्छा खूब कचरे है अम्मा, बहुत जोर पिरात बा, तनिका धीरे धीरे मीजा अम्मा। आह, आह, अरे राम हो, अरे माई हो, पता नहीं कहाँ के कुल मिला चोर रहे ददई, दिन दहाड़े हमें लूट लीन, मार के गिराए दीन बपई हुई रोडवा पइयर। आह, अरे मोटका दुलहिन, तो पहचान नाई पायो, कौन हैजा काटा दहिजरा क पूत रहे, चीन्ह नाई पायो? अरे बूढ़ा, कैसे पहचानी ददई, जब हमार मुड़वा वही बोरवा म डार दीन, हमें कुछ देखाते न रहा। हमरे पिठिया चढ़ के अच्छे खूब कचरे, हम खूब छटपटाई, चिल्लाए चिल्लाए रहन बहिनी, केउ नहीं अब बचावे वाला हमें नाई मिला बपई। अहि रे मोरी बहिनी, का जनी कौन भतार काटी हमरे बड़की जिज्जी के तरह मारिस बहिनी। हथवा गोड़वा तूर डारिस, अँखिया उखिया देखा कैसे फोर फार के धई दीस दादा। आहा, अरे हमार बूढ़ा ददई, का बताई तोसे बपई। तारे जन्मदिन खरीदे के तरह सामान खरीद के लावत रहे राम। तीन-चार पैकेट बोमरा रहा ददई, चॉकलेट रहा, मिठाई रहा। तोहका खरीदे केक लाए रहेन बपई, बढ़िया बढ़िया साड़ी चूड़िया बिंदी लाए रहेन। कुल दहिजरा क पूत भतार काटी रहिया लूट के दादा, हमार धनव लइ लीन, हमार देहियो बिगाड़ दीन ददई। आहा। अरे मोटका दुलहिन, तू चिंता ना करो बहिनी, हमरे हैप्पी बर्थडे का सामान जौन दहिजरा क पूत भतार काटी लूट के लइ गए हुए, ते सुखी ना रहे, तू अल्ली रहो। अब मैं हरदी पियाज लाई था, गरमाई तोरे बांध दी थे बच्चा, तोरे चेहरा से बढ़ के हमार बर्थडे नाई है बहिनी। चुपाई मार के वल्ली रहा बच्चा, ज्यादा हिलो डोलो ना। आहा, अब तो 2-3 महीना वल्ली रहक बाय। आहा। का भा मोटका दुलहिन, काहे आज इतना कहरती है यू? का भा मोटका जिज्जी, तोरे मुँह महिया इतना कुले मेकअप लगाए है यू? भग तोरी भतार काटिन के, या तो हम मरे से बचेन, इन्हें सबका मजाक सूझा बाटे। का भा मोटका दुलहिन, जौन मरे से बचिउ है, केहू से झगड़ा होई गे का? अरे चुंगला बूढ़ा, केहू से झगड़ा उगड़ा नाई भय। अरे हमरे बूढ़ा के हैप्पी बर्थडे रहा, उहे गए रहेन सामान खरीदे बजरिया, समनवा खरीद के कुल ढेर के लौटी रहन ददई, एक बोरा एक झोरा बर्थडवा खरती। वही रोडवा जैसे पहुँचन वही खूब कोहरा परा रहा। दुई मिला कौनो भतार काटिन रही बहिनी, हमें रोडवा पइयर खूब गिराई के खूब मारी। हमरे मुड़वा बोरा डार दी, हम चीन्हो नाई पायन, बर्बाद होई गयन रे काकी। का करबू मोटका, अब जौन भय तौन बढ़िया भय जान जाओ। यह तरह है बच्चा कि तहार जियरा बची गए, जान बचा त लाखों पायो, लौट के मोटका घर का आयो। दुई मिली कौनो भतार काटी रही, लेकिन ओका हम चीन्ह नाई पाएन। तनिको भर जब उन्हन भतार काटिन के मुँह देखे होई त छोड़ित ना हम। यही ठंडिया के तो महीनवा महिया मोटका दुलहिन बहुत खतरा रहत है। कुले वर कोहिरा परा रहत है, देखावे नहीं करत। बहुत गुंडा बदमाश रहिया घूमत है। अब कब्बो निकरियो बच्चा, तो लाठी डंडा टार्च लइके निकरियो, वैसे न निकरियो। जा बूढ़ा, तू जैसे कि हमें बतावत हो, मने अब हम दिना महिया टार्च लइके घूमी। आहा, जतरी बूढ़ा के भला हुए। आह, मीजा बूढ़ा, बहुत जोर पिरात बाय दादा। अरे काकी, जब तुहें समनवा मोटका से मंगावे के रहा, तो हमरे सबसे कह दे होती, हमरे सब सथवा चले गए होइत मोटका दुलहिन के सथवा, तो का करे इतना बड़ा कांड हुआ दादा? अरे बहिनी, हम तो मोटका से कहन रहे कि चुगला का मिसराइन का बलाई का लड़िया लाद के कुल समनवा हमरे हैप्पी बर्थडे के ले आओ, लेकिन ये हमार मोटकी नाई मानी। कही समनवा अकेले लाई के हम सबका सरप्राइज दियब दादा। देखो कुल लुटाई के धना चली आए बपई, अब हमार कैसे हैप्पी बर्थडे होए? रोओ ना बूढ़ा, रोओ ना। काहे से बड़की जिज्जी के चटिया से ज्यादा तहार हैप्पी बर्थडे जरूरी बाटे। तो तहार बर्थडे जरूर मनाए जाए, चाहे बड़की जिज्जी बचे चाहे ना बचे दादा। रोओ ना काकी, रोओ ना। मोटका चटाई गई तो चटाई गई का से। अब बर्थडवा तोहर मनावा जाए तो मनावा जाए। लाओ दे दो पैसवा, जाई कुल सामानवा हमरे सब खरीद लाई लड़ियो लाद के। चिरई जीव जाए लड़का खिलौना, भतार काटो लोग। अब हमरे लगे कहाँ रुपया पैसा बाय बहिनी? जवन जोर बटोर के धरे रहे, लइके चली आई बहिनी। एकर मतलब का कि आपन हैप्पी बर्थडे अबकी ना मनइबू का? नाही काकी, आपन हैप्पी बर्थडे मनावत हो तो मनाओ, छोड़ा नाही जात। अबहीं तो 100 साल जीबू। भतार काटो लोग, तोहरे सबका ज्यादा जरूरी बा, ज्यादा तेरस परी बाटे, तो लाओ दे दो पैसवा, जाई कुल सामानवा ले आई, मनाई हमरे सब हैप्पी बर्थडे। अरे मोटका दुलहिन, हमरे सब कहाँ से पैसा दे देई? तुहू जस कहती है यू। अरे अम्मा, अरे मोरी मैया, ई कहाँ हमार चमेलिया आइ गई बिचौ में फाट परी दादा। अरे हमार अम्मा, तू आज हमें खातिर बहुत बढ़िया बढ़िया सामान लेके आयु। कितना मस्त हमें खातिर साड़ी लेके आयु और कितना बढ़िया केकवा लाई हू अम्मा, मिठाइया तो और मस्त बाय अम्मा। अरे हमार अम्मा, तू हमें पहिले काहे नहीं बताए कि तू खातिर इतना सामान लेके आयु? हमें सरप्राइज देवे रहे हो का? अरे चुप रहती हू बहिनी, काहे हियाँ आई के बकर बकर करती हू दादा? अरे मोरी मैया, अरे ए बूढ़ा, इहे सड़िया तुहे खरती हम बजरिया में खरीदे रहे, उहे कुल केकवा ओकवा हुए बहिनी, कहाँ ये पाई गई दादा? आय मोटका दुलहिन, इहे सड़िया, इहे कुल सामानवा हम्मे खरती तू खरीद के लाए रही हो? हाँ बूढ़ा, इहे सड़िया, इहे मिठाइया, इहे कुल केकवा ओकवा रहा, तुहे खरती खरीद के हम लेके आवत रहन रहिया मा दादा। भागो मिसराइन, भागो दादा, ई हमार चमेलिया आए कुल पोलवा खोल दिहिस दई। अब्बे तीनों मिली भिड़ के अच्छा खूब मरिहे। भागो दादा, भागो। भैया बहनी लोग, अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवे तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। वीडियो का लाइक कर दो, चैनल का सब्सक्राइब कर दो, लाइक करे का जरूर न भूला जाए भैया बहनी लोग।